वो हड्डी जो है नीचे चली जाएगी, आप क्या समझते हो? नहीं, ज्यादा करता है ना? हाँ, ज्यादा बोलता है। गुंडई कुछ ज्यादा करता है। हाँ। आज मुर्गिया ने रहा ना, सब कुछ चपा जाए हो। बस। अरे यार, कैसे तू चढ़ा देता मैं ऊपर यार, तू तो दिखा ना रहा तो। अरे यार, तुम्हारा साथ ना आया है। का बा साहेब? ये चेकिंग लगी है। साहेब जान ना रहे, और कभो ना रहा चेकिंग ही है। ये ज्यादा दारू पी ले है का यार? नहीं साहेब। नहीं साहेब, एकरे मिर्गी आ गया साहेब। बहुत इमरजेंसी है। तो यार, इसे मरासा ऐसा है यार। देखो साहब, कल वलत ना करें, हाँ? नहीं साहेब। नहीं साहेब, चेक कर ले साहेब। चेक कर ले साहब। नसिया उसकी हिले तो है, हिलाए पे यार। हाँ साहेब, इनका जाए का दवाई लावे। बहाना तो नहीं बनवता है? नहीं साहेब। लाओ, कुछ दे दे जा। दे दे साहेब, खर्चा पानी। सर, रुका यार, कितना खातिर देंगे बताओ, रुपया कुछ? अरे, तीन जने जाता। तीन जने बैठा है, हेलमेट ले आए। हमारा ना यहाँ, जिए था, तब तीन जने न माना जावे। तो मार देता ही ना इनका हम। ये दुश्मन को नहीं लग जाता है, सारे बहुत लागत है। हाँ साहब, दोस्त हैं। काव लागा इनके? दोस्त हैं साहब हमारे। दोस्त लागा? हाँ, इनके दोस्त लागे। तुम्हारे कहा था? अरे साहेब, नहीं यार, मर्डर उर्डर तो नहीं करते नहीं यार। हमका तो लगा था कला करे साहब। नहीं साहेब। नहीं साहेब। चलो साहेब, हमका लगा था कला करे हैं, पास हो भी नहीं है, ठीक है? इनके पास गाड़ी कागज एको ना बा, लाइसेंस भी ना बा और हेलमेटो ना लगाए हैं सब। ससुर अगर मर गए ना तो नौकरियों से हाथ धो लेबे। का बात करे? साहब, सही कहा था। बताओ, आपका जीभ भूख बहरे हो चली जाती है। जा, जा साहब, चल दिया ना। जा, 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 निकल, जा, जा, जल्दी जा, जा। आज बात होश में रह तुम। कानून अपने हाथ में ना लेके आए। और का साहब, सही कहा था। भाई मर जात बतावा, सब क्यों सस्पेंड ये रामदीन साहब हमेशा ऐसे बोलत रहत हैं नहीं। ये गलरिया के जात हुए बस। अरे यार साहब यार। सारा दिन। चैन वैन देखा था, पूरा खुला है इनका। अरे यार, देखा साहब। अब बता, बराबर लेता है। हाँ। चला देखा दूसर कौन। चला देखा साहब। तो हमारी जेब में रहते हैं। हाँ। और क्या? चलो आप गाड़ी बढ़ाओ, ब्रेक मार दिया जो है, धक्का लग गया हमको। रोक रहा है दरोगा जी है। अरे दरोगा तो ऐसे हमारी जेब में रहते हैं भाई। हाँ? अपना कार्ड दिखाएंगे दरोगा का जो है। गाड़ी में कौन कौन है भाई? क्या हुआ बताइए? ये गाड़ी में डीएम साहब बैठे हैं। क्यों, क्या बात है? ये डीएम है? और क्या, डीएम साहब हैं। जी हैं, डीएम। झूठ बोलते हमसे। अरे, झूठ क्या बोलते हैं? हम दिखाएंगे, तुम्हारी वर्दी जो है नीचे चली जाएगी। आप क्या समझते हो? कार्ड दिखाएं क्या? दिखाओ, दिखाओ। आप कौन होते हो? अरे, हम पुलिस अफसर हैं। पुलिस ऐसे, आप ऐसे पुलिस मेरी जेब में रहते हैं 24 घंटे। साहब, लागत है बहुत टाइट है। काम ना पावे का? जाए दे, जाए हाँ, साहब, जाए दे। अरे, हम आप दिखा देंगे कार्ड तो तुम्हारा ये वर्दी नीचे चली जाएगी, ये समझो मत। मालिक, गलती हुई है। साहब, गलती हुई है, साहब, साहब, गलती हुई है। भैया, आप जाए दे, साहब, जा सकते हैं, जाए दे। रामलाल। हाँ साहब। यार, ऐसे रहे, बताओ, एक चीज यार, आज जाता आदमी साले के न बोहनी बट्टा, उ चार गाड़ी ऊपर से यार पावत ही। सही कहा था साहब, ये रहे तो यार, ये रहे तो नून चाट के यार पानी पिए के पड़ी हमका तो का यार। सही कहा था साहब। तेल लगावे चलिए नौकरी सोकरी एकदम से, कौनो मतलब ना ने यार। जा, कुछ कमाही नहीं यार, जेब में तो सारा दिन यार बीत गया यार। साहेब, लगातार गाड़ी वाला आवत है यार, बहुत फैशन में आवत है। अरे, रुक, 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 रुक। साहेब ना दिखाता तो का? कवन साहब? दिखात ना साहब ना होए? ऐसा साहब तो हम जानबे ना करी थे यार। गुंडा है, तू ना जानते? अरे गुंडा ही कितना बड़ा बड़ा गुंडा लगा होता है? गुंडा हम ही नहीं। दिखाए ना, ना, चाप दे, अखिए बहरवा निकल जाए तो आइयो, जान ले भाई। जानते ना का हमको? के है तोका हम जानब? अरे एक अफसर तो तोका चीन्हत जानत रहे। अरे यार, नकली वर्दी पहिर के अफसर बना चला है यार तू। तोका नकली वर्दी दिखात क्या है हमारे सबका? अरे देखत है। हाँ साहब है। वर्दी देखत है, स्टार उस्टार सब लगा है। अरे देखत तो है ये सार कपड़े तो भाई। मगर कपड़े तोको वैल्यू ना दिखात गया है। कौन वैल्यू यार? अरे यार, वर्दी यार, कपड़ा ना हुआ, कपड़ा ही यार। सर साहब, इन्हन हम जोन वर्दी है ना, इन्हन यार ना गाय भैंस के पहिराई का टहराई थे यार। हाँ? यार साहब, कुछ गुंडई ज्यादा करता है ना? हाँ, ज्यादा बोलता है। गुंडई कुछ ज्यादा करता है। हाँ। ए, नीचे कर, नीचे कर। नीचे कर। चल। लगा लो, साइड पे। बहुत गलत करता है, जान लिया। साहब, निकल ले। डाँके न पउबे। लगाए रहे सारे इनके भागे जिन धाए। डाँके न पउबे। No, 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 no. आराम। हवलदार रामदीन, रामदीन। हाँ साहेब। पुलिस नौकरी के तेल लगावे। कौनो मतलब के ना बा साहेब। अब ना कइ पाउब भाई हम, एकदम थकाई गए। अरे पूछा ना। अच्छा, हमका ई बतावा। हाँ। तोहरे कै भेड़ी है? हमरे 60 भेड़ी हैं साहेब। एक काम ही करा। हाँ। तो हमर 20 भेड़ी हमका दे दिया। ठीक है, दे दी। अब हम तोहरे के में शामिल हो जाब। ठीक है, शामिल हो जा। वो हमका ठीक है। ठीक है, ठीक। अब हम नौकरी ना कर पाउब। बहुत नरक है साहेब पुलिस की नौकरी। बंद करावा। बंद करावा। भाव आदि स्वादि का। हाँ, चल। Look at this.